जिज्जी, फुरै न कहो बुढ़िया, जवन ब्याह हुई बुढ़िया, अपने सबका देखी जरत रहत है, सोचत है कि किनके सब कितना काम दिना भर करत रहें और कहाँ कहाँ जाए करें। जिज्जी, जान ला एकदम से खुनवा खौलि जात है जब बुढ़िया के देख लेइत है। सही कहत है ललका बहिनी, सही कहत है। ए, हमरो तो खुनवा खौलत है, ये मना कहत बुढ़िया कहिया मरे, कहिया घर साफ होए। जब तक मरे ना तब तक ऐसे घरे में लगाए रहे, जाना थियो। सबसे खतरनाक उहै ब्या, जब वो मर जाए तो अपने सब में झगड़ा होबे न करे कहियो। लेकिन नाही, रोज ना रोज कुछ ना कुछ लगाए रहत केहू केहू से। अरे जिज्जी, कहे के ना चाहे, जौन दुई ठी आए हैं, ये दुई ठी गदहिए, ए आए आए देखत हऊ कैसे बैठी हैं, ये एक महीने से आए हैं, उन्हन के ना कहा तक को काम कैला, और उन्हें दोनों के घरे ठिकाना ना बाटे, दोनों आए आए जवन छौना छाए हैं। हाँ, सही कहत है, उन्हें से ना कहिए कि जा धान ओन बटोरे ले जा, बान्ह लावत जा, हमरे लोग का भेजे हैं धान बटोरे बान्हे के, आज धान ना अब पिसान बटोर बान्ह देब, अब यहीं खड़ी रह, अब खड़ी रह तो को चल पर अभी से बोल बतियाए के धान ओन ना बान्हब, यहीं बुढ़ंचा करिए अपन बिटियन ले आए के। भैया लोग, देखत है, हर पिक्चर चालू बा, पिक्चर। अरे, बहुत बढ़िया के पिक्चर चालू बा, तोहे लोग का देखे को आओ देखाई। आ देखो कैसे स्टोरी चालू बाटे, ओकर कहानी अबहिन बनत ब्या, अबहिन पिक्चरिया बिहान बने, कहानिया आज शुरू होत ब्या। आए हैं खेते में भैया, अब देख ले जवन के लोग के। तो जिज्जी, हमहू त न करब ओरब, जाए देतेउ, के जाए करे, हमही तोहन के करे के बा का? लागत हमहिन तोहन का कुल चिजिया दई देइहें उठा उठाए, तब तो जितना धन रहे कुल ही बिटियन का देइहें, कुल वही बिटियन का बान्ह देइहें, बिटिये ले ले चल पड़े। हाँ रे ललकी, सही कहत है। अबहीं तबकी दइया जब जात रही हो चंपवा, वही चंपवा के देखू है के बहिनी का इनी का का बुढ़िया धरे रहत है अपने कोठरिया में। अब वही कोठरिया में से निकार निकार दिहिस है। अब बहिनी सबके सामने देखी त काव देखी, अब देखहू लायक त ना बा, जान लेओ, लेकिन कही काव जाई द्या। दीदी, ए देखत है इनके सबके भौजाई हैं, मुँह पे देखो कैसे बोलथिन। ए लागत है कि हमार भौजाइये बहुत मोहात है, देखो अड़वा अड़वा ई है, देख लेओ। तू दीदी सही कहत रहू है, तू रोज कहत हो कि बहिन तोहे सुजान जनते हैं उनके चाल। तब का गुठला बहिनी, अबहिन तू इनके लोग के चाल का जाना, हम जानी थे, हम पहिले से इनके सबके साथ है ना, हम जानी थे। 2 दिन के ताई आई जात, इनके सबके छाती फाट जात है। तो के कहा कुछ दे लई दे क्या? खाली उहे मुँह पे जनावत हिन, उहे अम्मा के डर के मारा, उहे अम्मा ना होए तब देखा, इनके लोग पूछे आछे ना। सही कहत है उ दीदी, सही। जान ले अम्मा हईन, चाहे जवन अपने सब आई जाए जात है, जहिया ना रही है तहिया देखियो दीदी, लेकिन अबहीं चुप रहा, देखा काव काव बतियात जात हिन, इनके लोग के कुल सुन ले, चल के अम्मा से बतावे के होई। अरे अब्बे सुन के इनके लोग के लगा चली थे, अब्बे चलब, लेकिन का कहब सुने ही, अब्बे कहब भौजी। अरे काव करे आहो लवा हमरो लोग करवाए ली, अब्बे देखो कितना मीठ मीठ तब सफलई है दोनों जनी, तब ना कहीं अगला कैला। हाँ लेकिन गुठला बहिनी चुप रहा, चुप रहा, तबे तो सुन पावे के होई। तोहरेन सब बताओ भैया, बताओ इनके लोग बताओ, बिटिया आए आए बैठी हैं, एक काम ना करवाउतिन, पतोहिए हैं सिर्फ काम करे के, हमरे सब कितना काम करी, घरे में कुल करी थे, सबका चुरई बनई खियाई आए के बहरवो करी, हमरे लोग के शरीरिये एकदम पिराए लागत है, तो आज धान ओन न बान्हब। जिज्जी सही कहत हईन बहिनी लोग, आज धान ओन न बान्हब, तोहरे सब देख ले जा, आज ऐसे धान पड़ा रहे, ऐसे न बचली जाब घरे दोनों जनी बोल बतियाए के पड़ा रहा दे, हमरे लोग के गर्ज बा का। ए, चली भैया, बोली इनके सबसे देखी थे, इनके सबके पिक्चरिया खतम भय कि अबहीं कहानिया बनते ब्या। कहानिया बन होए तब तो पिक्चरिया रिलीज होए। अरे भैया लोग, रिलीज होए पिक्चरिया तो देखाई थे। नंद भौजाई के कहानी है भैया, नंद भौजाई के। देखत हो, दो ठो हमार बहिन हैं, जैसे न आई जात हिन, तैसे नन्हन देख देख जरे लागत हिन। अरे हे भौजी, केतना धनवा बान्ह गे हो, कब से आ है उ दोनों जनी, एक्को ठी बान्हेउ ना देखत है। का उ दोनों जनी करत है उ आई के खेतवा में? का निरहू भैया, तुहूँ गजबे बोलत है। ए दोनों जनी आ है देखत है, अब बन्हबे करबे, गोड़ पिराए लागे आवत आवत तनी कहे सुस्ताई लेई। तो चला ग होत जाता बगीवा में, केरवा के पेड़वन का पानी दे दे होते, जो तो लोग सुस्ताया है, उहे कह दे होते। धनवा बिहाने बान्ह जात, देखत है केरवे कुल सुखाई जात हैं। हाँ, हो निरहू भैया, पनिया तो दे के रहा, अब भुलाई गेन का करी। जात है अब हमहू ललकी दे के झटपट चली आईब। जानत है ललकी, चल, चल पानी दे के बहाना, चल वहीं पानी वानी दे जाए, और वहीं सुस्ता सुस्ता भाग चली घरे। चल रहे दे, खेते में से भाग चल जल्दी से। हाँ हो जिज्जी, सही कहत है, सही। ए, कमो न करे के परे, बहनवो मिल जाए। अब इन्हें जिज्जी के दिमाग ना जानी है का, आज जानी है इतना दिन से। देखत है दीदी, देखत है, दोनों मिल जात हैं, पानी दे, पानी दे के तो को भाग जइहें घरे, देखो ही है। अरे जाए देव। का चक्कर में पड़ी हो, जाए देती हो। बस चल के घर कुल अम्मा से बतावे के होए न, जाए द्या। इनके लोग का करे दे जवन कह पावे। चल के अब्बे अम्मा से देखा कुल कही जात है। जितना इन्हें देख देख जरत ही उतना ही न जाब, यहीं बैठी रहब, देखी कहिया तक जरत ही। ए भौजी हे, बनवारी भैया आयन, कहाँ गयन है? उनका ना देखियो है? ए आयन तो है, हमरे से अगुआ अगुआ आयन है, तोरे लोग देखबे न किहा कहाँ गयन। ऐ निरहू भैया, हमरे सबसे तो मिलबे न किहन, कहाँ गयन, पता नहीं आयन है कि ना गयन, उनके बहाना तो वही ना जानते हो। जात ही हमरे लोग केला के पानी दे आइब, तो अब्बे आइब बाँध जाए धान। अरे जिज्जी, अबहिन के मजा आए। ए खेतवा में इतना घाम लागत रहा, मने न कहत रहा अबहिन के जिज्जी। अबहिन के देखत है कितना मजा आए, आए बगीवा में। अरे तबे तो हम कहेन चलो सींच पाती आई, बगीवा में चलो तनी छहाए आई। ए अबहीं लगाए लगाए दोनों जनी संझा कई देख होए, पड़ा रहा तो धान पिसान। सहिए कहत है, सहिए जिज्जी, बहुत सही कहत है। के जाए घमवा मरे, हम तो न जाबे। जवन इतनी गोरान ओरान है तंची मंची, उहो करिया होई जाबे जिज्जी।